लइके जाते ना, बतावत है। हमेशा मारते रहते, नहीं लइ जा, ना लइ जा, पैसा जा। तो जबरदस्ती करबे हमसे? आय? नहीं, चल चुप, पकड़ साइकिल। लइ जा। ससुर के नाती, जबरदस्ती, पकड़ साइकिल। ना लइ जा, लइ जा नहीं। कहो, ई का करता है? चिरई फंसावत है। का रे, दाँत चियारत है? एक लड़की तो फंसाई ना पाते, चला चिरई फंसावे। का लखत है? भाई, मुँह में ये डंडवा दा दे, भाग जाबे हियाँ से। अरे, चिरई हुआँ फंसे कि हमरे मुँह में फंसे? बैठा है, एका सब करे। तोहार डंडी न लाग पाए। ए। एस नाही कीन जे तो कुछ तू रहा दे हमका, हमका सब पता है। एमला लगाई। चला यहाँ हटा, बोले वोले ना। ओ, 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 ओ। ओए, हुआँ का करता बे? ओए! पता ना कान के डेब्बवा पचका पचका रख देइ हैं। कुछ ना, कुछ सुनात ना नहीं का। पगला नहीं है का तू? का बाटे, काहे मारत है? तोका देखात ना हम चिड़िया फंसावत ही? तोका देखात ना हम डब्बा फुलावत ही, पचका है। तो कौनो जरूरी है? हाँ, तो पचका रहा तो अशुभ होत बहुत ना, फुला के धई देब, सही रहे। हाँ, तोका शुभ अशुभ बहिने तोका देखात है ना, एका फुलावे का। मूड़ जिनसन खींच खाँच देबे एक हाथ। आपे का लेखा जी का तो अंते लगाई ले फिर। देखत हाँ चिड़िया फंसावा देत हियाँ यार, नलका खट खुट करत हाँ, एका पाई गिन, एका खुट खट करत हाँ। अरे, थम नहाए आए ही। तोरे हमेशा किड़वे काटत रहत है। थूर देब को। का थूरे, थूरा? न मन बे। तू जा यार, अब काम कर। एका निपुरवा तो हट गया, बता देते ही। हियाँ ला जा। अरे, थम इहो बहाई दे, जोन लगाए है दुनिया निपोरा तो शुभ रहीन। तोरे दम है, फेंक, फेंक दम है तो हम तोड़ के भाई मनाही कह देब भाई हम। अनहियर रे, रतिये में सपन देखे रही है करे की है। नहाब थइये पानी भर के। ससुर नाती मारा है, फूट जाबू। तू मारा फूट जाबू। न लगे तो। बड़ा, बड़ा, ये ज्यादा बहुत बड़ा तू, हैं? बहुत ज्यादा बनबू तू। तू ज्यादा बनबे? खैंची, तो खैंची का करे मारे है? का होता रे? उठ, साले के। हम सोझे मड़हा में बैठ के देखा थी, दतुन नहीं करे देवइया सालो। का हो गया तोरे रे? बाबू, हम नहाए आए रहे हैं, नहीं आग मारे लागे, हमका चिड़िया फंसावत रहे। ई का करती है, तै हियाँ का करती है तै? चिरई फंसावत है। तो का ससुर नाती कौनो काम है नहीं? चिरई फंसावत क्या है तू? हाँ, तो चिरई फंसावत है तो का भाई, ये टीन ले खुट खट करता है, ये नलका खड़खड़ावत है। अरे तू नहाए ना? और कबो नहाए न इतना सुबेरे? जबान लड़ावती है तू। ओए माई रे। कुछ ना कर। पसंद है ना, आधा साल में। अरे गिर गया, गिर गया, गोड़ टूट गया। अरे यार। का हो गया तो? हाँ, शादी किया। ज्यादा चलाओ जे, चुप्पे भाग चलू माटी भरू। बाबू, सुबेरे पहर नहा ली, कहते जे सुबेरे नहात ना, जाना दूधे से नहात है। और 12 बजे के नहा, चल जाए नहीं तू, चल चुप्पे, नहाया बाटी। अरे बस का लइ जा, उठाओ बहावे का। बाबू, हमइन भरबो करी, हमइन बहबो करी लइ जाए के। तो के बहाए? एक जने बैठे, उनका कुछ ना कह सकता है तू। आ, ससुर के, हाँ। आओ। आओ, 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 आओ। आओ, ये कर रे। चुप बे। ससुर के नाती। संध्या चली, चली उठ के। चल जल्दी। बाप बे। अरे तो हम जानत रहे वो हैं लल्लू। अरे आँख ही नहीं ना। तो आँख सामने, चिरई फंसा में आँख पीछे। चल चुप भाग यहाँ से, हट। उठावा का? नाती का, का हो गया रे तुमका? का हो गया है साले तुमका? समझ ना हम माटी ढोई। अरे तो यह बता देता कि हमका सब ढोवे के है। साले तोका जनात नहीं ना? का सहूर देखा साले का। पागल है बाबू, इनके दिमाग कबो ना होए, इनसे ज्यादा दिमाग हमरे है। अरे तो यार, हम बुढ़ाई दा माटी ढोई, इनका सब एको पैसा नहीं जनाता है। तो का करे बुढ़ाई दा बियाह क्या है? 16 साल की उम्र में बियाह कर लेके चाहिए तो का? ससुर के नाती, का हो जाता हो का रे? मैं बियाह है कौन जात गया तू? नहीं, क्यों बात बोले पीटा थे? उठ जा, कह दे चुप्पे संधे। टपर टपर बहुत ज्यादा जबान चल से तो है। मार ला जब तक बियाह ना होती है। हाँ ना, हमका उचार के बहा देबू तू। ऐसे लाभ खान लायक मेहरारू तोका बुढ़ाई जान जौन हुलाई हुले, सही हो गया बे तू। अरे वो का हम जानता ही हम। लड़ंकी मेहरारू लाभ देखे, लव मैरिज। हाँ। इनका बियाह में तो कहती कौनो पागल मेहरारू देख के करे। जो सहूर आए वह बच्चा होए तोरे साथे घबरा जिन। आजाद हक ना तू। बच्चा ना देखा, अच्छा अच्छा होए बच्चा। बस साले नहीं के जवन बोली निकलती है। तू भराओ। पटक दी सरवा, मुड़वा तो सरवा। हाँ। एनहु कह दे ढोवे, हम अकेले ढोबो। अरे ताऊ भरत नहीं ना। तू भरा, ये ढोवे। बाबू यार बुढ़ाई दे माटी भरी है। तो का हियाँ बैठ के आलू निकोलबे, हम कहत ही? हमका लागत है सहूर न होए तोरे सबके। अरे तब कब हम सब अरझाए है। का करे ला खाती बाटे तू सबे? चिरई फंसा दी। का ससुर के नाती बहन, पीट दे अब जवन चप्पल ना। और जल्दी जल्दी आए रहा। लेपत नहीं है भाई। ये बेटवा तू ही ले जाते बहुत यार। बाबू। हाँ। कहा दीजिए तू बुढ़ाई जाबे, हाँ। तहा बुढ़ाई दाए हम खूब सेवा करब, तो हमका का इनाम देबे? बेटवा तो उसी कुछ न करवाओ, कौनो काम। तो ठीक है बाबू, माटी हमसे जिन बवाओ ना, हम तहार सेवा करब। ससुर के नाती, उठा चुप्पे। ये हावती हैं। पकड़। बाबू, बुखार पकड़ता है। बुखार पकड़ता है? हाँ। शरीर यह ठंडी, बताओ दिया बुखार पकड़ता है। उठा चुप्पे। अब चली जा तू, 1 घंटा लगवावत हूँ हुआँ। अरे तो मच्छर लेसत है, जहाँ फेंकवावत है तो का करी हुआँ? मच्छरे मारत समय बीत जात। अरे हम कहा दी मच्छर से ना काबू पो, तू होती है। जबान बहुत चलत है। जब है तो का रुके? हाँ, तो जा जल्दी, भराओ। जल्दी जल्दी भरे रहा नहीं पाता है। कहाँ गए तोन्हन? बेचे जाता का बाबू का? बेचा नहीं जाता है, फालतू ना बोल्या। एका चुप्पे लइ जा, पिसा के लइ चला आया। हमसे ना जाई। का होए तोसे? का होए का? इतना बड़ा गठरी बतावत है, हमका देता का तो लग गिर जात, दांत सांत टूट गए हम। अरे तो हम कह दिया भैया भी खाइन खाती यहाँ तू। भले, ये हमसे जाए वो ना समझे ना है। चुप मारे लइ चला जा, बताई साफ हम। अब का सोचता है? अगर इस तरह काम करबे बाबू ना, जौने ते माँ मूड़ सनक दे, मेहरारू अगर आई है ना, देख लिया तू। मेहरारू आई है तब का करबे? अरे तो हम मेहरारू कहा करब कि तोहे कहा करब हम? ससुर के नाती, लइ जा सारे भाग यहाँ से। भाग गई कहा था। ओका साले तोहका कहत ही हम। उठाओ गठरी। ये का करी है घरा? अरे उठाओ खाती कुछ काम है। लइके जाते ना बतावत है। हमेशा मारते रहते, नहीं लइ जा, ना लइ जा, पिसा जा। तो जबरदस्ती करबे हमसे? आय? नहीं, चल चुप, पकड़ साइकिल। लइ जा। ससुर के नाती, जबरदस्ती, पकड़ साइकिल। ना लइ जा, लइ जा नहीं। रहा ससुर के नाती आया, लइ जाओ, लइ जा। हम पैदल जाए पाऊ। अरे भैया, चाहे जैसे लइ जा, तू जा लइ जा। का ससुर, आज ससुर नाती यार बताओ तो है हम। ओ लल्लू। का बा? यार बबुओ यार, मारत है, मूड खराब कर देता है यार। का भा? अब यार साइकिल घरे मंगावत है यार, वही। का है गया? पता लागत है यार, राशन का तो उ लिंक होता है कोटेदार हियाँ यार, जब यहाँ हुआ। तो यार हम गठरिया बहिन कैसे लेके जाब? कहन उनका कह दिया, मूड़े से लेके चला जाइए, एक साइकिलिया मंगाए हैं। एक काम करा। हाँ। गठरी लो, हम मूड़े पे धइ, तुहें लेके चला जा, साइकिल हम लेके चला जाते हैं। नाही तो यार, मतलब बाबू अब हमका अब लियाउ जाए पड़े, नहीं तो हमका मरबो करी हैं यार, जानता है यार, ना सुनत बाबू हैं, जानते हैं बिगड़िया का, तू ले ला, उठा ले। तो यार इतनी बड़ी गठरी हमसे मूड़े से चला जाए? अरे देखा यार, हट्टा कट्टा हाला, पकड़ा। अरे यार। यार। जा आराम से। भौजी, ए भौजी। आई गया भैया? हाँ, आइए, जल्दी चला। चला ठीक है, चल हम तैयार हो वही। ई का बा, साइकिलो टेढ़ हो गया है का? चला ठीक है, आवा। जब से पिया तू गया हो बहरवा, घर आवे काम हमर लहुरा देवरवा हो। पिया भेजत रहा तू। फट गवा दूध जमई कैसे बिना गुरु के ज्ञान मिले। ओ, साइड में, साइड! स्वामी। ए, हे! कर लौंडे। हाँ बाबू। ई रामनाथ पतोहिए कहाँ लिया गया था तै? रामनाथ पतो ना, गोविंद के मेहरारू। का रे? जाते टीका लगवावे इनके। अरे हमो सुना, हाँ। उतनी बड़ी गठरी तोसी नाही गए और इतनी मोट के इतनी लंबियन का लिया जा सकता है तू? अरे तो अब साइकिल भागत ही आएंगे बैठे से। इनके बैठे से हम जानते जरूर साइकिल भागे तो है। ससुर के नाती। मारे हम मत्था फेर के बहा दे हम आए। अरे तो कहें भैया लिया चला टीका लगवाओ तो का करी ना जाई, क्या सुनते ना गाँव का है? मतलब तू ही रह गया है? अरे तो का भाव कह दी तो। बाबू, हाँ। राशन कार्ड वाला लिंक कराया आया? कवन राशन कार्ड में? बाबू, मैं जात रहे गेहूं धरे, तो तुहें तो साइकिलिया मंगाए रहे, तू ना मंगाए रहे का? हम नहीं मंगाए रहे साइकिल। ये तो हमसे साइकिल मांग लेन, बताओ, उतना बड़ा गठरी मोड़े से लइ गए फिर। कहो तो मोड़े से लइ गया गठरी? हाँ, नहीं गए, साइकिल बाबू मंगाए हैं। कभी का भा तोका? हाँ, कुछ ना है। बुद्धि खराब हो गया, का ससुर नाती तो है। अरे बाबू, भौजी के सामने इतना मारा करे। बाबू। तोका नहीं काम देइहैं? अरे तब गोविंदे परदेस में है, कहीं का कहती भैया चला चला, तुहिन अब का कह देते तो कौनो कुछ हो जाता है। हाँ तो लइ जा, पूरा गौना कैसे दिखावा, अस्पताल टहरावा। जे कहिए सब करब का हुआ। बाबू। हाँ। दो हाथ हमरे तरस मारा, उतनी बड़ी गठरी में लइ। ई साला टपर टपर बोलता है बा, बोलता है बा ऐसे साले का। एकर आदत कब्बो न खराब होई। साइकिल मांग ले, इनका घुमावे परे। हाँ, तो माँ आदत कबो खराब थोड़ी है, सही तो है। और संझे लौट ला घरे, बता देता ही। अरे लगवाए तो भाई, अब लिए का भाई रास्ते में छोड़ दी इनका हम। जा भाड़ में जा, यह करवाऊँ तोहका पूरी जिंदगी, घबरा जिन तू। हेमुर जात रहा बाबू, हेमुर ना जात रहा तू। पैम्प भी बनवा जाता का बाबू? जात है बनवावे हम। बैठा जल्दी। अब आई बाइक ना ठोक देते ना हमारे साइकिल है। आ तुहू का होते दादा, कुर्ता पहिर ले या नया निकाल ले या। अरे तोका दिखात नहीं ना। अमिरती ले आवे लागे तो। अब बाबा घर लौट के और बताई तो है। ये जाता कह दे खवाए दे है अमिरती ने। ओकरी ताई ना पूछी है। बाबू यार, हम मोड़े से गठरी लइके देखा था इतनी बड़ी, हम सोचे साइकिल तू मंगाया है, चला। रह दे, शांत रह, बताई। इनका आज हम जौन मार मारब ना, लौटे के बाद।